का कहा है? पैसा। कौन पैसा? घर में गया, घचर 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 किया, तब तो ना बोला पैसा। कौन पैसा? हाथ जिन पकड़ा, हाथ छोड़ा। देखा रूपा। रूपा का झुप्पा ले। दोगलई वाला काम ना है। दोगलई हो चाहे भोगलई। तो मतलब, अरे, तू कहू जो ना कि सर जी हमार जो ना काम वो कह दे, करे बाद हम जो ना तो पैसा देत है। कहे रहे ना, दिहे तो नाई ने। तू गया हमार इज्जत लूट के पूरे गांव शोर मचाई, लगाई फोन पुलिस के। अरे यार, मतलब क्या जाके यार, इज्जत तो लूटा, पैसो दे तो है। एक कन्नी ना देब, अब पूरा समूह तू भरबा, अब ना भरा ना तो फिर तोहे जेल करवाइब। इंतहा हो गई इंतजार की, आईना किस का थी छोटका, सर जी आएन? नहीं, आप इतना हड़बड़ा क्यों रहे हैं? वो मैं फोन की थी, वो 10 मिनट में पहुंचने वाले हैं। तरीकी, ई महीनवा केतना घचर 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 बीता जाता, जैसे बीता सर जी टांग उठाने भन्न से पहुँच लेते हैं, दिमाग एकदम खराब हो जाता है हमार। मैं तो सोचती हूँ कि वो कब आए, मैं उनके लिए आंखें बिछा के रखती हूँ। अरे छोड़ा तू, कहा थई, कुछ पैसा होइत हमहू दे दी, तू दे दी, हम किस्तिये दे देती। दीदी देखिए, मेरे पास पैसा है, लेकिन मैं ना एडवांस रखती हूँ, ताकि सर जी आए, उनको बोलना ना पड़े और मैं निकाल के फट से दे दूँ। भगवान जाने इतना हमरे क्रोध आवत है सर जी के ऊपर। अगर हमरे इहे जाए नहीं है, दिला में हमरे आवत है, जैसे ही जाए चढ़ाई लात मारी भन्न से और भागे अपने दुआरे झन्न से। देखिए दीदी, सर जी के बारे में उल्टा सीधा मत बोलिए, वो बेचारे इतने अच्छे हैं, हम लोगों को पहली बार तो पैसा दिए, फिर तुरंत ही महीने महीने हम लोग को लेने के लिए भी आ जाते हैं। पैसा दीदी, पैसा। अरे भगवान, अच्छा कुल छोड़ा, जब वो आ जाए ना, हमें संदेशा कहवाई दू तनी कि हाँ वो आइ गए हैं। अरे दीदी, जब सर जी को देखती हूँ, संदेशा क्या मैं सब कुछ भूल जाती हूँ, बस मन करता है उन्हीं को देखती रहूँ। अरे भगवान, अच्छा हम कुल छोड़ा, जब वो आवे ना तो हमरे बारे में पूछे कि रूपा है, कहाँ है, तो कह दी रूपा के यहाँ पे है ही नहीं, वो अपने नैहर चली गई है। अरे दीदी, नहीं हो सकता, ऐसा हो ही नहीं सकता। भले सर जी मेरे साथ कुछ भी कर ले, लेकिन मैं ना बाबा ना, उनको धोखा नहीं दे सकती, झूठ कतई नहीं बोल सकती उनसे। हत रे बहिनी के, जब तू कहबे नहीं करबू तो एक काम करी, जाई तो हम जुगाड़ पाती करी, तू ही इंतजार हो गई करत रहा। ठीक है। अरे भगवान, सोचत सोचत तो हमार एकदम कपार फाट जाए। कहे रहे हैं समूह मत उठाओ, लेकिन नहीं, समूह उठवा लियस, मोबाइल लेके चल दिए। जब फोन करबे तो कहे नदी गाड़ा रानी, अबे पगार ना मिला बाटे, कहाँ से देई? और जब देखा तब ई महीनवा कितना जल्दी बीत जात भगवान, और महीनों बीते ना, सर जी टांग उठान और पट्ट देनी चल देई हैं कि हाँ किस्त लाओ, किस्त लाओ, कहाँ से देई? अरे भगवान। आवा सर जी, आवा, अब तोहरे मन के करबई। आ ज्यों तू आया हमरे हियाँ, सबसे पहिले तोहका सोहराइब, आ सोहराए के बाद तोहे गरमाइब, आ जैसे तू गरमाए पट से लेके चलबई रूम में, आ तोहसे करवाइब कांड, और जब कांड होइ जाए, और ज्यों तू मंगबा पैसा, त्यों हम कहबई, केथा पैसा, इज्जत तो ले ली है, और जहाँ चू चा ची करेन, कह दे बलात्कार के केस ठोकब। आवा सर जी, अब तू आवा, तोहरे मन के करबे, बहुत टांग उठाए पहुँचा रहा था ना, आवा। सर जी, पानी। राधा, चलो भाई, किस्त लाओ। राधा जी। हाँ सर जी, आई। सर जी। क्या बात है राधा, गांव में बहुत सारी औरत हैं, लेकिन तुम ही एक ऐसी हो जो पानी दाना लेके हमेशा खड़ी रहती हो और टाइम से दे भी देती हो। अरे सर जी, मैं तो हर टाइम ये सोचती रहती हूँ कि आप मेरा कितनी बार लें। कितनी बार? पैसा सर जी। हाँ, हाँ, भाई, ज्यादा ना ले सकित ने। भाई, जितना उचित हो उतना ही ले भाई। तो राधा। सर जी, पहले पानी पी लेते हैं। अच्छा, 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 अच्छा। आप थक गए होंगे, इतने दूर से आए हैं। हाँ, बैठा, बैठा, बैठा ना, बैठा। पहले आप लीजिए तो। वाह भाई वाह, यहाँ जेकरे घरे जाए, कुकुरियन की नाईं कट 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 करत हैं। का सर जी, महीना पूरा होइ गया? का सर जी, महीना पूरा होइ गया? खाली ये राधा बाटिन बेचारा, तुरंत दोनों पैसा लेके खड़ी रही और पानी दाना लेके एकदम। वाह भाई वाह। सर जी, थोड़ा सा अपना जूठा दे देते। मतलब, छेना कैसा था सर जी? एक नंबर। राधा, लेकिन तहार व्यवहार न बहुत अच्छा बा। यहाँ एक बात ऐसा लागत ना, जैसे आपन पत्नी सेवा करे, वैसे तू सेवा करत हो। सर जी, वही समझ लीजिए। का हुआ? वो, ये आप ही का घर समझिए। क्या ये आपका घर नहीं है? काहे ना है भाई, बिल्कुल। घर तो है ये। देखो राधा, क्या है ना, जी सर जी। प्रेम ही सब कुछ है। भले से इंसान रिलेटिव हो, रिलेशन का हो, अगर उसके अंदर प्रेम नहीं है, इज्जत नहीं है, समझो बेकार है। हाँ। अगर कोई रिलेशन का नहीं है, अगर उसके अंदर प्रेम है, मानवता है, तो रिलेशन से बढ़ के है। जी सर जी। ठीक है ना? तो है, हाँ। बहुत बढ़िया भाई, घर ही समझता हूँ, ऐसी बात नहीं है। तो राधा। जी सर जी। दो। हाँ सर जी, चलिए ना घर के अंदर दूँ, चलिए अंदर। अरे मतलब, अब किस्त लेने के लिए घर के अंदर जाऊं, अच्छी बात नहीं है ना। लाओ बाहर दो। सर जी, बाहर कैसे दूँ? वैसे तो मैं सबको नहीं देती हूँ, लेकिन आपके लिए हमेशा तैयार रहती हूँ। मतलब राधा, तुम्हारी बात मतलब मेरे ऊपर से निकल रही है। सर जी, पैसा मैं किसी को भी नहीं देती, बस आप ही के लिए तैयार रहती हूँ। भाई देखो, अब ली हो, लोन ली हो तो भाई देना पड़ेगा ना हर महीने। जी सर जी। राधा। दीजिए ना हमको। रखने जा रही थी। राधा, एक बात बोलूं? हाँ हाँ सर जी, बोलिए ना। वैसे तो तुम्हारा बिहेवियर जो है बहुत अच्छा है भाई, सम्मान करती हो, लेकिन ऐसा लगता है ना उसमें थोड़ा थोड़ा कुछ अजीब लगता है। सर जी, इसमें अजीब क्या है? मुझे तो सब कुछ अच्छा लगता है जब आप सामने होते हैं। राधा। लाओ राधा। क्या? दो। सर जी? पैसा, किस्त। सर जी। नहीं है, अगर नहीं है तो भाई कोई बात नहीं, मैं अपने पास से लगा देता हूँ, कोई दिक्कत अरे नहीं सर जी, मैं आपके लिए हमेशा तैयार रखती हूँ के देने के लिए। आप कैसी बातें कर रहे हैं? नहीं, ये है मेरे पास। चलिए अंदर, दूँ। अंदर का? पैसा सर जी। अरे नहीं समझ रही हो भाई, पैसा अंदर जाऊंगा, अगर कोई देखेगा तो बोलेगा अंदर क्या कर रहा है ये लोन वाला, हैं, ठोकाई हो जाएगी मेरी। लाओ दो, बाहर दो। इतना भी व्यवहार ठीक नहीं है ताकि इज्जत पे कोई आँच आए। आप इज्जत की बात कर रहे हैं सर जी, हम तो पूरा इज्जत देने के लिए तैयार है आपको। का कहा? हाँ, क्या कहे सर? कुछ बोलू अबहीं के? पता नहीं सर जी, आपको देखने के बाद मेरे अंदर से कुछ ना कुछ होने लगता है, कुछ भी मुंह से निकल जाता है। राधा, ऐसा करो, फटाक से पैसा दो और मैं, जैसे तुम्हारे मुंह से निकलता है ना, मैं भी निकल जाऊं। हाँ, मुझे भी कुछ अजीब लग रहा है, कहीं ऐसा न हो चपेट में आ जाऊं। हाँ, लाओ, लाओ राधा, दो, दो पैसा दो, मैं निकलूं। अगर नहीं है तो कोई बात नहीं, मैं अपने पास से लगा देता हूँ। अरे नहीं सर जी, आप इतना क्यों परेशान हो रहे हैं? मैं लेके आती हूँ। हाँ, हाँ, हाँ। यार, इज्जत भाव तो इतना बढ़िया करत, लेकिन एकर हरकत कुछ समझ में ना आया। सबकर आपन आपन अलग अंदाज हो भाई, बढ़िया। हाँ, आज इनकर लेइ के चलब हम। हर महीना जौन नौटंकी दिखावत ही ना इनकर। सर जी, ले लीजिए ना, मैं कब से इंतजार कर रही हूँ कि आप मेरा ले, आप मेरा ले, आप मेरा ले। सर जी, ले लीजिए। दो राधा। 200 ज्यादा है। सर जी, वो आपके लिए टिप। अच्छा राधा, मैं चलता हूँ ना। अरे नहीं सर जी, इतनी जल्दी क्यों? आप बोले तो आपके लिए कॉफी बना दूँ, चाय बना दूँ? नहीं, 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 thank you, इतना बहुत हो गया। सब लोग तो पानी भी नहीं पूछते, तुम छेना बर्फी लेके खड़ी थी और इतना सब कुछ कर रही हो। और ठीक है, मैं चलता हूँ ना। हाँ। नहीं सर जी, एक महीने में बहुत टाइम लगता है सर जी, इतने दिन बाद आए हैं, कुछ और लाती हूँ ना, चाय पी लीजिए, चाय बना के ला रही हूँ मैं अभी। नहीं, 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 धन्यवाद राधा, हम चलत है ना, हम चलत है, ठीक हो ना? सर जी, इतनी जल्दी मत जाइए सर जी। मतलब? मेरा दिल जोरों से धड़क रहा है सर जी, मत जाइए। हम चलत है ना? सर जी नहीं, sir ji, I love you. अच्छा। हमको आपसे प्यार हो गया है, आप हमसे दूर जाते हैं तो हमको जीने का मन नहीं करता। वो साला बेवड़ा पति मेरा हरदम शराब पी पी के उधर लुढ़कता रहता है, वो तो कभी साल भर में भी नहीं आते, आप तो हर महीने लेने के लिए आ जाते हैं। राधा जी, ये क्या है? सर जी, प्यार। कौन सा प्यार? प्यार वाला प्यार, सर जी। अरे यार, प्यार वाला प्यार। हो, वो अबहीं हमरे माजरा समझ में आइ गे। अब साला हमरे माजरा समझ में आइ गे। माजरा का, इज्जत काहे होइ रहा बाटे? हाँ, देखो, मेरी बात मानो। मैं चलता हूँ, नहीं, ठीक, मैं चलता हूँ। सर जी, मैं जितना आपका सेवा करती हूँ, वो कोई लोभ में नहीं कर रही थी, वो मैं दिल से करती थी। Sir ji, I love you sir ji. हम शादीशुदा है। हम भी शादीशुदा है सर जी। हमार नौकरी छूट जाए। लेकिन सर जी सुनिए ना, जब मेरा किस्त 2 महीना बाकी रह जाएगा तो मुझे बता दीजिएगा, मैं फिर से किस्त ले लूंगी। कसम खाए कहत है, दुनिया पारी खतम होइ जाए, सोनो ये किस्त बाकी रहे तब नहीं आइब हम सारे के। क्या सर जी? हाँ ठीक है, मैं बता दूंगा ना। ठीक है सर जी। हाँ, चलता हूँ राधा। हाँ सर जी। हाँ, चलता हूँ। आप कबूल करें या ना करें, ये दिल आपके लिए हमेशा धड़कते रहेगा। ठीक है सर जी। I love you sir ji. जवन जवन रस्ता बा सरवा। चला भैया, रूपा नौटंकी भी आज। पहले निकार तैयार रही। रूपा, ए रूपा। अरे का सर जी, आप आइ गए? हाँ, हाँ, सर जी आइ गए। चला लियावा दा। कहा थे सर जी, आप वो उधरिये एक जनी के लेइ बदे कहा थे रहन, जाई उधरिये। हम एक्कौ कोरिये न जाब, पहले तहार ले लेब, तू दे देबू, एकरे बाद तब आगे बढ़ब। अरे तो हम देइ बदे मना थोड़ी न करते, आप घुराऊ पतो कह रहा लेइ बदे, उनकर लेके आवा तब हम आपन देब। ई कौन नौटंकी बा? जब तोहरे लगे आओ तब कहबू पहले जा घुरहू पतोही के लेके आवा, घुरहू पतोही के लेके आवा। नौटंकी वाली कौन बात करते हैं? पैसवा धरे बाटी दरअसल। हाँ, धरे बाटू, दे लिया बा। कुछ काम करते हुए कमवा हम निपटा ले। कोल्हू ढकेलत हऊ का? मान ला कोल्हुए ढकेलत हई। नौटंकी, जब आवा किस्त ले, कौनो न कौनो नौटंकी चापी देबू। और हाँ, पिछले महीने 200 रुपये बकाया तार बा, उहो दे दू। छह दू 800 रुपये कुल दे देबे, आज पूरा दे देबे। हम आवत हई। और एक बात और। का? कहीं इतना दिमाग लगावत हऊ, जहीं जो ना घुरऊ घरे आने दे, तब तक यार हम ताला मारी गायब। चोर चंडाल समझे हैं का सर जी आप? हाँ, अरे तो लिए है तो देबे करबे, भागब कई दिन हम। हाँ, तब आवत है तुरंत पैसा ले खड़ी रही। हाँ, हाँ, जा। जा सर जी, आज तो तोहें हम ऐसन पैसा देबे ना कि अघाई जाबा। पैसा, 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 पैसा टांग उठाए आवत है ना। जा, हमहू एकदम गरमाने ये चलते बैठब। आवा तोहें भितरियाइब, तब तोहें पैसा देब। आवा तू। देखा, यह, देखा, देखा, देखा सारे के। सरवा जब हम गए रहे बकरी आने, सरवा कहे रहा कि भैया गाभिन है, बकरी बच्चा दे। सरवा कबा हमें अगोर तो आज 8 महीना हो, बच्चा बतक देस ना है, खाली खियावत है, लेड़ी हगाता, खियावत है, लेड़ी हगाता। लोन ले सरवा कबा हम बकरी ले बच गए, लोन उठाए बकरी ले बच गए हम। का हो? जयराम चाचा। जयराम, आइए का? हाँ, हाँ भाई, आ गए। अरे यार, कितना जल्दी महीना पूरा होता। अबे अगले दइया 5 तारीख आ रहा है ना? आज कितना तारीख है? अरे, आज की तारीख हो गई? 5 तारीख। अरे यार, इतना जल्दी कैसे 5 तारीख आई है? अरे, गजब बात कर रहे हो आप। 5 तारीख को आए थे और फिर 5 तारीख को आ रहे हैं। अरे यार, हमहू त कहा थी महीनवा बीते चाहे, कितना जल्दी 5 तारीख आवत बाटे। भना भन पहुँचे, भना भन पहुँचे तू यार। माने ऐसा लागत हम दोनों पहिले ही आइ गए महीना की। ई ना, 30 दिन गिनती कुछ कहावत होत है जाने। अब इतनी बता, 15 दिन हम 16 दिन तो पहुँचे, हमेशा पहुँचे हैं। बकचोद है का यार? का बकचोद है हम? बकचोद है हम? बकचोद दिखाई तो है ना। पी उई बैठा है का? पिए हम ना है यार, लेकिन बात का, महीना कितना जल्दी आवत बाटे। अरे महीना बीते समय लागत है। कवन समय लागत यार? 5 तारीख के जौन आए रहे, 5 तारीख के फिर आए। अरे यार, मैं कितना जल्दी तो जाए भे? ऐसा लगता परसों तू ले गया पैसा हमसे। पैसा, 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 पैसा। पैसा कैसे? कहाँ गए तार पतो? पतो से तो ना, पतो तो गए विदेश। विदेश? हाँ। ते कब विदेश चली गए? मैं 5 तारीख के जौन आए रहे, पैसा दे रही ना, अब विदेश चली गए? अरे हाँ, पतो चली विदेश। वो आयो ना यार, एक काम कर, तू लेके चला जा। अरे यार, महीना सारवा कितना जल्दी बीतत बाटे। बताओ, हम घरे बैठे हैं, तू परसों, ऐसा तू परसों लेके हमसे पैसा। खाली महीना साल बीतत बाटे, महीना फिर हम ना जाने। नहीं, कहता महीने लग गए रहे, फिर जौन आने चला हम महीना पहले जनबे ना करी, अरे महीना का होत है? 5 तारीख को आया था मैं, और आज 5 तारीख हो गया, पूछ लो किसी से। 5 तारीख का होत है? अरे यार, गजब गजब आदमी है। 5 तारीख का होत है? 5 तारीख? हाँ, 5 तारीख का होत है? 1 तारीख, 2 तारीख, 4 तारीख, 5 तारीख। हम कुछ जनबे नहीं करी। तारीख मतलब दिनांक। ना महीना जानी, ना तारीख जानी, ना कुछ जानी, हम कुछ जनबे नहीं करी। पैसा जानत है? हैं? पैसा ना जानी थे। पैसा जवन लेहे है, जिथा बदे आई थे। हम ना लेबे, पतोह लेबे, हम मजिर कहा है, जाने? हम पैसा लेबे। हाँ, तो तहार पतोह लेबे, तो अपने पतोही को बुलावे। एक दाई ना सऊदिया कह दिया, उ ना बाटे, चली गए विदेश। बहुत हरहट आदमी है ही हम, ई नाई हम हम बहुत हरहट आदमी है। हम गाँव वाला है, वहाँ नौकरी भले से करते हैं, लेकिन यही गाँव वाला। विदेश चली गई ना, कैसे पैसा निकाले, हमें कुल पता बा। पैसा ना हो, चली गई विदेश, पैसा क्यों देने? ई जा ले, चला, तू जा। चंद्रावती। अरे का साहेब? आई गेल का? आई गेल, आई गेल। दे ते, दे, दे, उधर उठी हो तू। दे, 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 दे। अरे साहब, हम आपे का गोरत रहे, जब अरे, यहाँ हम झूठ बोलत है, झूठ बोलत है, झूठ बोले, बोले, तू भन नहीं आई गेल। तहार देख मन बात तू दे दे। फ्लाइटिया तोरे दुआर में उतरी है क्या? उतरी होए, हमसे नाहीं मतलब। हैं? उतरी होए। ए, पैसा लाओ। हाँ, दा, हाँ, दे दे, दे दे। तोहार देवाक मन बा, लेवाक मन बा, दे दे। बता, तोहार भेजते ही बा। हाँ, दे। बुढ़ऊ जब ले रहे दे ने। ले बदे मोबाइल रही साहब। महीना कितना जमा करते? 600। दो, चार। तो 700 भाई, चलता है। अरे, तो लेत ना है यार, हाँ। हम लेत ना है। 700 हो गई। 700 जमा। 5 तारीख आज बा, अगले 5 तारीख के आइब हम, गोली रख ला, गोली। नहीं भाई, तू जा, हाँ, तू जा। गोली रख ला, गोली। नहीं भैया ना, तू जा अब। अब याद है हमरे। याद रहे ना? हाँ, जा। हाँ। जा। बहुत बढ़िया, याद करके बैठा। जा, तोहे बताई थे। बताई तोहे। उहे बा, 8 महीने से बाने है, देहेस। देहेस, बच्चा देहेस बियान। हाँ, दे दे, अबे बेचारी कितना और सुना, सुन ले, 20,000, 20,000 अबे बाकी बा, इहो बताई देते तोहे। कितना 20,000 बाकी बा? अरे, 20,000 बाकी बा यार। कितना 20,000 बाकी बा हो? कितना 20,000 बाकी बा? बोला, कितना 20,000 बाकी बा? एक और मिल जा, एक और दे बेटा। ये कितना 20,000 बाकी बा, बता। 1 रुपया तू है, जा अब, जो मिला, तो मिला, जा। तोहार बाप दे ही। हमार बाप मर चुका, हम ना दे। हाँ। और केले हमसे ले ले। अरे सोचबा जिन करा के ना देबै हम। हम ना देब। उठवाई ले घरा से। का उठवाई? उठवाई ले गड़िया में, उठवाई ले भाई। उठवाई बा तू। 20,000 के बजाय 80,000 भरबे। हाँ, 80,000 भेजबा, 80,000 तो भरबा। पैसा जब दे। 1 रुपया न भरब, 1 रुपया न भरब, यहाँ आवे नहीं करब, हम भाग जाब खुदे। काहे भरबा तू? तू मरबे तबे न भरबे, जीबत भरबे। और तू काहे भरबे? भरे तहार पतो। हाँ, उ तो भराई ने, भराई हो, अरे जा तोरी, तहार मम्मी जिंदा रहे से बियाह कर ली। और सुनो, पैसा लेके 5 तारीख को सुबह 10 बजे तक एकदम तैयार रहना। हाँ साहब, हाँ, ताकि अरे हरामी तैयार रहना 10 बजे, तैयार रहना, तहार अगले ही 10 बजे लेके जाइए। तो लेबै के रही? हाँ, लेबै, ले ही। तैयार रह, तुरंत ले जा। अब हाँ, थूकब, तुरंत मुँहे थूकब। आवा सर जी, आज तुम्हें पैसा ही पैसा दे। पैसा पाए के मुँह भाग जावा। ना साथ पूछते यार, जा तिनकर महीना ही जौन हो ससुर गरजत है ना, मैं इनकर महीना फटाफट, फटाफट जौन हो हम गारंटी लिए। एक महीना बाद आवत है तब कहथन जौन हो भाई। का बा सर जी? पैसा लिया, पैसा, पैसा लिया, फट से निकली। अरे पैसवा देबै करबै, काते चाय पानी लिए सर जी? चाय पानी हम कह के आवत है। खाली वह किस्तिया दे दे तू, हम निकल जाए। अरे, किस्तिया के बात करत हन। ई गाँव में खाली दू जने, तू और घुरहू के पतोह, दू जने खाली जो ना, वो दे देत, खाली घुरहू जो ओकर ससुर बाटे ने, वो नौटंकी करत है, ना दे देते। अच्छा, ऐसे कहत हन जैसे हम देइत ना है आपके, किस्त के बात करत हन, हम तो कुल दे दी, आप किस्तिये का एकदम परेशान होत हन, तई देखी। अरे, 200 रुपये ज्यादा थोड़ी न बाटे, दे देबे। 200 रुपया उ तो मान ले पिछला वाला बा बकाया, और 600 रुपया ई महीने का, छह दुई 800, लिया फट से, तुरंत एकदम तत्काल। अरे, हम धरे है पैसो, ऐसा ना ने कि न देबे, कुल दे देब, जैसे आप कहबे वैसे देबे। कौन परफ्यूम मारे हैं सर जी, बहुत मस्त महकत है। हाँ? हाँ। चलो, हमें समझ में ना आया। एक नंबर कपड़वा इतना सुंदर लागत ना, भगवान जाने। दिल हरियर होइ गया एकदम। ज्यादा हरियर जिन करा, ज्यादा हरियर करे के बाद जौन हो दिक्कत होइ जात है। पैसा लिया फट से, नहीं जौन हम निकरी। कहत है सर जी। रूपा। आपके हथवा त हमहू ज्यादा सॉफ्ट बाटे, कवन क्रीम लगावत हा? लेड़ो बेरा। अरे सर जी, लेड़ो बेरा हमहू दे देता त हमहू लगाई और हाथ एकदम हमार सॉफ्ट हो जाता। ये आपके नाई मखमल के जैसे रहा सर जी, दे देता। पैसा लियो, पैसा जवन देग वो पहले ओके दे, हमसे ला जिन। अरे त हम कहाँ दे बदे मना करत है, जैसे कहा वैसे दे दे। सरवा हमरे समझ में ना आवत आखिर आज का होई रहा बाटे, जो एक मिली उहाँ जवन हो करे प्यार के भूत सवार। ए, ए, हाथ जोड़त है, बिना मतलब हमार समय जिन चाटा। हमें पूरा गाँव घूमे के बा, आज हमें कलेक्शन का पैसा जमा करे के बा, लियावा जवन छह दुई 800 रुपया जमा कर। अरे हम कुल दे देब, जवन कहबा तवन दे देब। हमें कुल ना चाहे, हमें खाली पैसा चाहे, पैसा बस। जल्दी आवा फट से दे। सर जी, पैसवा दे देबै, कहत है, थोड़ के मजबूरी समझा करा। हाँ, आ जाओ रास्ते अपने, हैं? सर जी, थोड़ के मजबूरी समझा करा, नहीं पारी मजबूर है। हमार भतार कमाई नहीं पाए, पैसा नहीं भेज पाए। उ मजबूरी नहीं। तब कौन मजबूरी है? अरे, अब आप जानते हैं, यहाँ आदमी 5 साल से आए नहीं सर जी, 5 साल से ना आए सर जी, मजबूरी समझा करा, प्लीज। आदमी 5 साल से ना आए, तब हम कौन मजबूरी समझी? पैसा लिया, हम चली। अरे, पैसवा जितना कहबा तितना देबी, ई महीने ना, उहो महीनवा दे दे, बस एक दाई समझ ला, एक दाई। का एक दाई? वही जौन कुल औरतन के मजबूरी होत है। अरे, मजबूरी फजूरी, हम ना, हाँ, पैसा लिया, हम चली। हाँ, तो ना समझ में ना, किस्त फिस्त देब ना, एक कम देबै, जा जौन उखाड़े के उखाड़ लिए, ना देब किस्त, ऑफर पर जाए। देखा, रूपा, ना समझे देबै। कोशिश कर। जब तू हमार समझबा, तब हम तोहार समझब, सीधी सी बात। तोहार हम काहे समझी? मतलब तोरे खुदे भतार बाटे, हम ई समझे। 5 साल से नहीं है, ई नहीं समझ में आवत तो का हम तार कोटा पूरा करी? 5 साल से नहीं है, करा, करा, ना करबा, तो ले ये पैसा घाई जाबा। तोहरे ऊपर बा, पैसा लेबा कि कोटा पूरा करबा? अच्छा, तार कोटा पूरा कर देई, लेकिन खाली एक बार। ई ना कि जब हम हमेशा आए, तब हमेशा पहले हमार कोटा पूरा करा। नहीं, नहीं। हम कोटा पूरा कर दे और तुरंत हमें जौनो किस्त दे, हम लेके निकले। और क्या हो तब जौनो, लेकिन बताओ जिन कि सर जी हमार जौनो अरे सर जी, बात आपसे ज्यादा हमारा इज्जत बाटे, मेहरारू है। आप चार जगह खड़ा हो मुँह देबा, कौनो दिक्कत नहीं ना। अगर हम मुँह बैठ गए ना, बड़ी बवाल हो जाए। बीमारी फिमारी तो ना हो ना? अरे का सर जी, 5 साल से हमार भतार हमें ना छुई पावत है, बीमारी की बात करता है, हमरे कुछ नहीं है। चल, तोहू जौन पाप करवावे जात हो हमसे। पाप नहीं, पुण्य है, केहू के मदद करे चलता है। अच्छा, माने पुण्य है। चला भाई। चल, तो चल, तोहार चल, मदद कर बाहरे दे। ना, घरे में। आवा, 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 आवा। ए, सरवा का करे के होत है हमें? जल्दी करा। तो देखत का है? एक काम करा, तुरंत अपन दोनों पैसा ले आवा। का कहा? का कहा है? पैसा। कौन पैसा? घर में गया, घचर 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 किया, तब तो ना बोला पैसा। कौन पैसा? हाथ जिन पकड़ा, हाथ छोड़ा। देखा रूपा, रूपा गन झुप्पा ले। दोगलई वाला काम ना है। दोगलई हो चाहे भोगलई। तो मतलब, अरे, तू कहू जो ना कि सर जी हमार जो ना काम वो कह दे, करे बाद हम जो ना तुम्हें पैसा देत है। कहे रहे ना, दिहे त नाई ने। तू गया हमारी इज्जत लूट के पूरे गांव शोर मचाई, लगाई फोन पुलिस के। अरे यार, मतलब क्या जाके यार, इज्जत तो लूटा, पैसा हो जाए तो है। एक कन्नी ना देब, अब पूरा समूह तू भरबा, अब ना भरा ना तो फिर तोहें जेल करवाइब, जेल एक चक्की पिसबा, और आइंदा हमरे दरवाजे के सामने दिखाई गया ना, हमसे बुरा केउ होए ना? उल्टा गेड़ा से काटब। हमसे बुरा केउ होए ना, पहले बताई देते हैं। उखाड़ लिया। हाँ। आज उखाड़ लिया। इज्जत लूटा तब तो बड़ी मजा आई। रूपा, रूपा। अब भाई कहता है ये। इज्जत तू लुटवाओ तब लूटे हैं। का करे बदे लूटा है? निकला पहली फुर्सत में, और दूसर की फुर्सत लगाया ना तो चौथी में आज ये बाऊ माई, ओकरे बाद इज्जत के तोहरो निकले जनाजा। हमाई का, हमार तो लुटाने मुआवजा देबा 10 लाख रुपया। हल्के में लिया, निकला आउट ऑफ कवरेज क्षेत्र से बाहर। ई पूरे दुआरी तक दिखाई मत दिया। रूपा, समझा करो, वो पैसा भरना पड़ता। कहाँ से इतना पैसा भरे भगवान? पूरा समूह भरना। तोहार 35,000 रुपया बाकी खाली जो ना, तू अब तोहरा हम 5,000 रुपया माफ कर देत है तू। अठन्नी ना, पूरा 35 के 35 भरा। हमसे ज्यादा ना चाव चाव मत करा। ले, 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 सरऊ, ले। ले, खुबिया। हाँ। खुबिया के चक्कर में सरवा फंस गए जो ना। पैसा लेंगे, जब देखा तब महीना खत्म भा नहीं मुँह उठाए। किस्त दो किस्त, कहाँ से देई किस्त, कमा जाता ही। देखब। हमके उंगरियाया मत। तैके देखब। हाँ, देखाऊ देब हम। देखाई देब, देखाई देब। तू अपन सोचा, किस्त लइहे। और ले, घचर, घचर, ले।